"ले जाई बहिनी, पानी पियाई दी गइया के, ना ऐसे पियासे खड़ी रहि जाई, केहू के नाई बिलगाई कि ला एक बाल्टी पानी पियाई दी। एको मूठा कोयर पानी नाई है, नाई केहू के देखात है कि हरियरा पानी ले आई केहू से, नाई जाई गेड़वे छिल लाई। खाली खरीद के लइहाँ, बांध दीहैं। कहियो नाई है कि एक मूठा हौदी में कोयर के छोड़ दिए। हमरे ही नाव लिखा रहत है, चलाई खियाई चाहे उपासे खड़ियाए रही।" लियो पानी पी लियो और खड़ी रहो चुपाई मार के। जाई त कहूँ से हरियरा पानी लेके आई तब चलाई खियाई। बूढ़ा का देख लियो, का जनी कहाँ जाती ही। ई नाई सोचती ही कि गइया खड़ी ही, लाओ एक बूंद पनिये पियाई दिए। का जनी ललकी दखिनहिया चली गई हरियरवा के, कि भाई नाई गई ही, देखात नाई ही एको मिली। अरे जिज्जी, का करती हू? चलबो ना हरियरा पानी के कहूँ? अरे ललका, ये भाई कहते रहन कि पता नाई ललकी दखिनहिया चली गई हरियरवा के कि हाँ ये भाई। अरे नाई जिज्जी, बिना संघरिया लिए कहाँ जावे? अबही कमवे और आवत रहन घरा के, बनाई खियाई, माजब सैतब कुल कपड़ा लत्ता। अरे ललका, उ कमवा तो कुल होई जात है, अबही तक हमही कुल निपटाए छुट्टी पाएन है। हे जिज्जी, तब चलो ना, बहुत देर होई जाई। दखिनहिया नाई जाई? का जनी बड़की जिज्जी, जाए कि ना जाए, उनका बुढ़ऊ गेड़ वेड़ छिल के ले आए है। तब का बहिनी, दखिनहिया बुढ़वा गेड़ वेड़ छिल लावत है, छुट्टी पाए रहत है हरियरा पानी काटे से। हमरे सबके घर के मर्द हैं, कोयर पानी से कौनो मतलब होए नाई रहत है। अरे बड़की जिज्जी, आज हमरे बूढ़ो गई ही गेड़ वेड़ छिले, भाई आई नाई लौट के। हमरे बूढ़ा के नाई पता चलत है कहाँ हैं। कहूँ ऐसन तो नाई तोहरे बूढ़ा के संघरी पाई चली गई उन्हों छिले? के जाने बड़की जिज्जी, देखे नाई हम। आ चलो हरियरा ले आवा जाए थोरे थोर, लइहे गेड़वा तो मिला के खियावा जाए। चलो ललका, तब चला जाए। अरे ललका, दखिनहा बोलाई लियो, नाई कहीं हम्मे बोलइबे नाई किहू, नाई हमहू चलित। हाँ जिज्जी, सही कहत हू, लाओ बोलाई लियो काखर, चाहे जाए चाहे ना। ए दखिनहिया, दखिनहिया, का जनी काव घर ही बनावत ही, सुनत नाई ही। ए दखिनहिया, दखिनहिया, अरे ये भतार काटी, कहाँ घुसरी है, नाई सुनत है। अरे का हुआ जिज्जी, आइ गयन। भतार काटो, दुई गारी पाई तब भले सुनाई परा। अरे ई का बड़की जिज्जी, ई कठरा ले ले, तोहरे सिंघाड़ा तो नाई निकारे जात ही पोखरवा में? हाँ जाइत तो है, चलबे का? अब भागो बड़की जिज्जी, हम नाई जाबे दादा। अबे पकड़ पावे मनैया, जौन छोड़े है सिंघाड़वा, तो कोई इज्जत छोड़ी नाई। नाई जाके तब कौन बात है, भागो हमरन के जाई दियो। काहे गुस्सात ही ललका जिज्जी? पूछ लियन कौनो गलती कई दिहन? मने तुहे विश्वास है दखिनहा कि हमरे सिंघाड़ा चोरावे जाम? हमरे जात रहन हरियरा उखारे, तो कहन ला दखिनहा के बोलाई ली, के जान जाए। उ का है न बड़की जिज्जी, हमरे नाई हरियरा पानी काम है असाइत। बुढ़ऊ हमरे गेड़ रोज छिल लावत है, और बरसिनियो है यह खेतवा में एक बोझ काट लावत है। और किया जाए यह खेते वह खेते छुछुआए, के यहाँ से गोहराई है लहिया ना उखारे हो, के वहाँ से हमार बहुआ दावत ही हो, तो अच्छा नाई लागत बड़की जिज्जी। ई खातिर हम हरियरा पानी कब नाई जाइत है। भतार काटो, बड़की प्रधानिन बनी है, ना उखारे जाती के हम हरियरा पानी तो ई मेर कहती तो ठीक लागत। अरे भाई दखिनहा नाई जइहैं अब, उनके हरियरा पानी नाई काम बाटे, वो दूसरे खेते में नाई उखारे जइहैं। चलो बड़की जिज्जी, हमरे सब चली। जाओ बहिनी दखिनहा, अपन घर दुआर के काम बूत देखो। हमरे सबका तो चाहे तो चार बात दिए, चाहे चार डंडा दिए, हरियरा उखारे जाही के परी, चाहे जेकरे खेते में। कल यहाँ चौराहा पे जात रही दोनों जनी, तब अक्को आखर नाई बोलाए रही। अब आज हरियरा उखारे का ही बोलावे, हमार नाई देखा है सीवनवा, जब उखार रहे। देखी बड़की जिज्जी, दखिनहिया के केतना सेखी होई गए। जान लियो ललका, अब कौनो कामे जावा जाई, तन्ने भतार काटो बोलावा नाई जाई। जब कही कि बड़की जिज्जी काहे नाई बतायू, तब इनसे भेटाब हम। अब समझ में आए बड़की जिज्जी, काहे नाई संघरिया गई ही। दखिनहिया के गोहुआ महिया बड़ा हरियरा है, सोची सोई अस ना हुए अब हमरे खेतवा में जाए। ई के नाते उ संघरिया नाई लेके गई हमरे सबका। चलो तबे नहीं खेते में उखारा जाए हमरे सब। धरो कठरा बड़की जिज्जी, हाली हाली उखार लिया जाए और चली घरे। जल्दी जल्दी उखारो ललका, और नहीं दखिनहिया कौनो ओर से देखहू चली आई कि केकरे खेते में उखारत ही।